रात राजा बोलावै धान अइबू कि नाय, रात राजा बोलावै धान अइबू कि नाय। कैसे के आई राजा तोहरी से जरिया, कैसे के आई राजा तोहरी से जरिया। देखा मम्मी तोहार जागत बाटिन कि नाय, देखा मम्मी तोहार ट्रिन, ट्रिन। जागत बाटिन कि नाय। ट्रिन, ट्रिन। केकर फोन आवत रे? ट्रिन, ट्रिन। अरे राम हो। ट्रिन, ट्रिन। हेलो। हाँ, जय राम। हाँ भक्तिन, और बतावा। अरे जय राम भक्तिन है, जय राम। जय राम भक्तिन, और बतावा हाल चाल। और बढ़िया, अपन बतावा हाल चाल। ठीक बा बहिनी, और अपने गाँव देश का हाल चाल कुछ बतावा। गाँव देश कुल हाल ठीक, हाल ठीक बा, चलिए खराब बा। का भा बहिन? अरे मतलब जनता हो, अब हाल ठीक बा, चाल खराब बा, आजकल जमाना जुग जमाना जरते हो, कौन मा बात कहा का हो। हाँ बहिनी, जुग जमाना का बात है जिन करा जानू, जुग जमाना ते तने आकाश से चुरत बहिनी कि हमार तोहार कतौ रवै गलती नहीं। अच्छा, ये बतावा, सुनी तोहार तबीयत बहुत खराब हो गला, आराम भल कि नाय? ए बहिनी, आराम तो होइ गए बहिन, तबही तोहे फोन लगाए रहे, उठाऊ नाय, कतौ गए रहू का? हाँ, गल रहे, उ पानी खोलवले रहे गोहूँ भरे बदे। अच्छा बहिनी, तोहार गोहूँ भराए गए? हाँ, हमार गोहूँ भरा लायक होइ गए हो। ए बहिन, हम फोन किहे रहे तोहरे हियाँ जानू। हाँ, का फोन? तब हम फोनवा लगाए हैं ना, आए हाँ, त। हाँ, यही बदे फोन किहे रहे बहिनी। हाँ। कि ये देखा, अब कुल काम धंधा तोहार बटुर गया जानू। हाँ। अब ऐसन करा बहिन कि हाँ। अरे हो, पतोहिया हमारे आवे दे, बेटउआ के पठवत ही जानू। कहे का दू दिना तनी और रुक गल होतू त अब विदा करे होई। नाही बहिनी, अब एको दिन न रुकब जानू। हे देखा, अब ठंडी पाला आइ गए, हमार किहा अब होत नाय बहिन जानू। जैसे कि हमरा हथवा कुगड़वा में ना कुकुर काट लेहे रहा। ए बहिनी, कुकुर काट ले तोहाँ चाहे बाघ काट ले, हमसे ऐसे मतलब ना, तू हमार पतोह विदा करा जानू। तो अब भाई। सियार काट ले, ओकर हमें लेना देनी ना। अरे ऐसा जिन बोला चौधराइन, हम भाई चला हम विदा करे, तहार लड़की बा अपन ले जा, हमार अम्मा जोर त हव ना। नाही अब बहिनी। सियार कुकुरा से बिलारे जिन कटवावा। ई ना, ये देखा, तब तो कहू कि बहिन अरे धनवा लग जाए तब विदा करब, हैं? अब धनवा लगाए भऊ, अब काटी भऊ, अब का कुटाई लेबू तब विदा करबू? सोचत त उहे रहे, बाकी अब भाई, अब ऐसे तू बोलत बाटू त भाई विदाई करे एक बारी। नाही बहिनी, अब तोहार कुल काम होइगा, अब हमरे गेहूं ना बोआन जानू। अहे देखा, हमार घर दुआर बेलरत बाटे, के बटोरे बहारे, हमार किहा ना, हमरे वो फोन किहे रहेन मालिक। अच्छा। कहत रहेन कि पतोहू के मंगाई ला, हाँ? हाँ। त हम कहे, "अच्छा रहा, भक्तिन के फोन करी।" अब भक्तिन का जानी कहाँ फोन धइ के गोल रहतिन, कहाँ गोल छर्रा उड़ावत रहतिन, अरे, त जानत बा, मोबाइल लेके पानी में गिर जाए, त फिर फोन बतियाइबू। गए रहो पानी में पावड़ाई? हाँ, कहत ही पाउड़ लेई। आए, का बहिनी, लजावा करा। हाँ, तो हाँ, वैसे बोलता, बतावा, गोहूँ खेते में पाउड़ा, पाउड़ जाई। बहिनी, बिसर गया, बिसर गया। इसे बतिया, बतिया। अरे, मोबाइल का मन से तू थोड़ा ही जेबा में भर ले, कोई छम ले, जब गिर जा लोनिया में, तब तक मोबाइल गई। ए बहिनी, एक जेबा सियाइला। ओकर टेलर के बयाना देवे के होई। तो बहिनी, दे के टेलर के बयाना सियाइल जेबा जानू। चला, ठीक है। झोला लटकाए रहा कर, यही कनवा से, वही कनवा मुहिम ले रहा कर। अच्छा, तो मतलब तोहरा सिया न का टेलर रख? नहीं बहिनी, हमरे ओरी टेलर तो नहीं बाने का। और हे देखा, हाँ। तो हम बेटवा के पठवत ही जानू। चला ठीक है, पठवा अपने बेटवा भाई विदा कइ देई। आ टटकई विदा कइ दो बहिनी, ई दोंग सोंग यही लागे कुल होई जात। चला जानू। टटका विदा करा, बासी न करा। ताऊ। पहले के जमाना में बासी होत रहा, अब टटकई हो जाए। चला बहिनी, ठीक बा जानू। तो बासी पूड़ी बना के दे दी का थोर के? आ नहीं बहिनी, हम सबे पूड़ी सूड़ी ना खाए जानू। तू चला, चला ठीक है, ना खा तू जा भाई, चला रखी तब। हाँ रखा, रखा, इंतजाम करा, हम बेटवा हमार जाता ही ब्याह। चला ठीक है। चल ठीक बाटे। पतोहू आ जातई, आपन हम खटिया पर से उतारित न, हैं? नाती होइ जाते दू चट्ठे पंठे दट्ठे, आपन खटिया पर हम ओलरी रही, बैठी रही, ला दादी खाना, ला दादी चाय पानी, कुल मिला चारा ओरिस लाइके, हे भगवान, हम उत्तीर्ण होइ जाइत, हैं? पतोहू आ जातई, हम उत्तीर्ण होइ जाइत, आपन खटिया पर ओलरे ओलरे खाइत पीत बैठे बैठे, नात गदेला कुछ देते न, हम आपन चली जाइत, मालिक के लगे जवैया है, आँख बनवावे, अखिया सलगावनी का जनी का, ये मन होइ गया बाटई, बिंद मोतिया होइ गया बा। अपन जाबै रसे खोला लेबै। हरे राम हो, चली बेटवा, ए बेटवा रे, ए बेटवा, ए हइया गाड़ू का जानी कहाँ दौड़त रहत हैं। कहत रहे जाता दुल्हनिया के लिया चला जाउता। बूढ़ा तोहरे फोन किहे रही, जाना? आए बेटवा तुहू, अब हाँ जे देखे गाँव जवार मनई कहे, बतावा बेटवा के रहत में, ए भतार कमाई आई हैं, पतोह लिया जाए। जान बेटवा, हम ना जाबै। ये देखा, जा 1 किलो मीठा लाई ली है, आधा किलो लाई ली है। तब आधा किलो मीठा लाई ली है और अपन जा दई के और विदाई कराए के लेके चला आवा। जाना? ठीक। जा, जा बेटा तू। बेटा, खिया चला जा, जा ना। अरे राम हो, चली देखी, भैंसी कोयर सोयर ना दिया। अम्मा, ए अम्मा, बिदैया करावा जल्दी से मम्मी का, माई का ले। चलो अच्छा। भेजा जल्दी। बढ़िया से रहू, सासु के सेवा वेवा करू अपने। हाँ, हाँ, खूब बढ़िया से। हाँ। अपने सासु के सेवा वेवा करू खूब, हाँ। गोड़ दबाऊ। हाँ, दबाई खूब। दाना पानी दुहू निक से। ठीक बा, ठीक बा। हमें कितना चोरी घरवा है हो? ज्यादा ना, अबे पहुँचे वाला है। बस एक करार है। ओ, हाथ पीरा लगल, बाप रे बाप। पता नहीं कहाँ हमार बियाह करे हम जाते। मरल कितना ही भला है। जहाँ। हाँ, ठीक है, हो गया। लंबे बियाह करे हैं, तब दिमाग खराब हो रहा है। चला, अब चले के होबे करी ना। हुआ का बस होई? ज्यादा दूरी छोड़ू ना। हाँ, ठीक है, बात है। अब का होई? का दौला मौला उतारा? भाई रे, ए भाई, लौकत ना बाटे, कौनो मिला बोलत ना है। चाची, चाची। का हो? हाँ। हाँ, आइला? हाँ। अच्छा। रुक भैया, आवत ही। खड़ा भैया, डहरिया में खड़ा रह, आवत है। हाँ। धीरे धीरे पौआ पसारियो दुलहिनिया, धीरे धीरे पौआ पसारियो दुलहिनिया, पौआ धरत तोहरा ससुरो निहारे, पौआ धरत तोहरा ससुरो निहारे। ससुर जी का लजिया बचायो दुलहिनिया, ससुर जी का लजिया बचायो दुलहिनिया। धीरे धीरे पौआ पसारियो दुलहिनिया, धीरे धीरे पौआ पसारियो दुलहिनिया, पौआ धरत तोहरा जेठवा निहारे, पौआ धरत तोहरा जेठवा निहारे। जेठ जी का रहिया बेरकायु दुलहिनिया, जेठ जी का रहिया बेरकायु दुलहिनिया। धीरे धीरे पौआ पसारियो दुलहिनिया, धीरे धीरे पौआ पसारियो दुलहिनिया। पौआ धरत तोहरा देवरा निहारे, पौआ धरत तोहरा देवरा निहारे। देवर जी से प्रीत लगायु दुलहिनिया, देवर जी से प्रीत लगायु दुलहिनिया। चलो, भैया, ऐसे बोले तू। धीरे धीरे पौआ पसारियो दुलहिनिया, धीरे धीरे पौआ पसारियो दुलहिनिया। पौआ धरत तोहरा सजना निहारे, पौआ धरत तोहरा सजना निहारे। सजना जी के सथवा निभायु दुलहिनिया, सजना जी के सथवा निभायु दुलहिनिया। धीरे धीरे पौआ पसारियो दुलहिनिया, धीरे धीरे पौआ पसारियो दुलहिनिया। चला, चला बहिनी। हाँ, हो गया। चल हे बहिनी, चल दुलहिन लिया, चल घरे में हटाओ, चला, ले, केवड़ी खोला के। खोल दे। आवा, आवा। चल बहिनी।